रही कि ना लड़ब। जैसन हमरे बेटवा गिराए गिराए मारे यहाँ, आ जहाँ जहाँ निशाना ले ले मारे यहाँ, वहीं वहीं मरवाए ले, और ओकरे अलावा एक आध जगह मारे। अरे तो और 6 महीने तोहू दवाई करावा, जैसे हम हरदी तेल लगाए वैसे तोहू लगवावा, तब तो मानब कि हम प्रधानी न लड़ा के है। अरे कहत रहेन कि जितनी रुपया खर्चा के हुआ लाई जा, लेकिन बैठ जा। रुपया आवे हमसे ले, प्रधानी हम जीते बरे ना खड़ी है, हरावे बरे खड़ी है। न खाब न खाए देब, अड़ाए देब चले। हाँ, अम्मी। ना। बतावा, इनकर ई मजाल, हम इनकर कमान खात ही जौन इनकर डेराबे, ये हमरे आके दुआरे चढ़ के लड़ी हैं हो, हैं? का रे दुल्हनिया? हाँ बाबू। ये कतक तक बरबरात या का हो? का करी, जौन नहीं बाटी, आके हमसे लड़ी हैं, हम इनका कमान खात ही का, इनका जौन हमका डेर पड़ी रहे। अरे तुहूँ जाने के चाही कि इलेक्शन का माहौल है, 4 दिन शांति बनई, दुइ चार वोट उनहु को मिल जाए अपने घरे बरे। हाँ? अरे जिन दइहाँ हमका वोट होए, हमका बहुत वोट देवइया। अरे एक एक वोट से आदमी जीता था, हारा था, तू यह समझू ना, ई राजनीति या, समझ जाओ नहीं? का करी, तोहार कहे के मतलब हम जाए उनके गोड़े गिरी? जरूरत परे गदहा को मामा कहे के परत है। हम कहा वो अपना केहू का न गोड़ ओड़, उनके तो गोड़े न गिरे, दुनिया गिर जा। कहते तू जिन जा गोड़े गिरे, लेकिन हरदम बरबरात रहबू तो उनके से ऊपर का प्रभाव पड़े? कि अरे ऐसे उनके घरे के मनई ऐसे यहाँ तो का वोट देई उनका हम? हम उनसे कम ना आए। हम कहते केहू केहू से कम ना रहते, लेकिन जहाँ जैसे जरूरत लागत है आदमी को ऐसे करे के चाही, समझ गए कि नहीं? चला ले, कहा तहा तो वोटे ताए शांत रहब, अगर कौनो बीच में कौनो अड़ंगा डाली ना तो फिर जोन ना तोन हो जाए। वोटे तक शांति रहा, ओकरे बाद फिर जीत हार बात तो अलग के बात है, जब जीता हारा जाए फिर देखा जाए, जैसे समय रहे आदमी के समय बलवान होता है, आदमी बलवान ना होता है, समझ गयो? अब जैसे जैसे बात होई का वैसे हो जाए। एक जने अब मुंह बंद कहे रहा। एक जने अबहिने से खूब आपन रुपया उड़ावत हाँ, अरे खूब ठीक दारू है। पियावत हाँ, गोस मछरी खरीद खरीद खियावत हाँ। आजकल गोस मछरी खाए पा, दारू पिए, वोट दे दे, तबो जाना बहुत बहादुरी करता है वो सब। सबसे बात व्यवहार बनवे परे, कुछ खर्चा करे के परत है। और तुहूँ वहाँ जो जैसे जैसे बात व्यवहार हो, जैसे झगड़ा लड़ाई हो, वो दुआरे जाए के, ओसे पूछ पाछ के, भैया हो, कैसे भी वोट दे, मिलाए के, पैसा दे के, कैसे भी मिले, वोट मिले के चाहिए बा। अच्छा। हम ये इतना जानी थे। जैसे दुश्मनी है, हाँ, उनहु किहाँ जा, तो है गर्जी बा ना। अच्छा, वोटे खातिर। हाँ, सब ये सब तो हमसे होए ना बाबू। होए ना, लेकिन ओका करे के परे। वो इलेक्शन बात हुआ जो मैं कहता हूँ केहू। चला, कोशिश करबे। हाँ, कोशिश ना, ओका गठिला ले एकदम कि हमका ऐसे करे के बा, तो ऐसे करे के बा। चला, अब कहत है ये आखिर मामा गदहा कहे परत है। हाँ, गदहा के मामा कहे परत है। ठीक है, एका समझे रहा और ज्यादा जौन तोरे रिस होए, रंजिश होए, ओका अंदर ले रहा, दबाए रहा अभी, जब तक इलेक्शन चलता है, ओकरे बाद फिर अपन क्या रू। चला, ठीक है। ठीक है। हाँ भैया, हाँ हो। अरे राजू नहीं के सब दिन तोहरे बरे 24 घंटा खड़ा रहे, बस इतना ध्यान दिया कि पेड़ पे चढ़ के गिराया जिन भाई। हाँ, हाँ, वो तोहरे सबके बल पर तो यार राजू प्रधानी लड़त है, हैं? हाँ, हाँ भैया, बिल्कुल। अरे यार, बिल्कुल टेंशन जिन ले आओ कहे। अरे हम प्रधान होइके जाना, तू प्रधान बा राजू। हाँ, बस ऐसे अपने आरी बगल देखे रहे, माहौल बनाए रहे भैया। हाँ, हाँ, हाँ। नहीं, आ हो, एक टेंशन बिल्कुल जिन ले आ। बाबू हो। हाँ भैया। हाँ राजा, 5 मिनट बात करते हैं तो का, रुक गया। ठीक, ठीक, 5 मिनट बाद। बतला लिया, बतला लिया। चल, हाँ बताओ, का बा? कहते कुछ बात सुने है? का बा? सब गुड़ गोबर होई है। कैसे? तोका पता ना लाग? का भा बताऊ भैया, गोल गोल का घुमावता? गोल गोल का, वारी बगल ओठा मांगे जाती, हमका सब पता लागी ना का होत बा। हाँ तो बताऊ भैया कुछ तो। भगतऊ लड़त हा प्रधानी। ए पड़ोसी भगत? और का? हाँ, ये कैसे लड़े लागे हो? अबे तक तो गए सारी सलाह भे, बात भे, कहेन हम न लड़बे तब हम खड़ा भई गए। सब अपने तोहरे खिलाफ प्रधानी लड़त हा बस, कि मतलब हम तो जीती न बस, हमका सब पता लाग गया है। नाही तो इनका चाहे जितना रुपये ले, जैसे भी इनका बैठावा, चाहे जैसे हो सके। तो ये चीज ये हम कहे चला का सलाह करें, नहीं तो अगर ये प्रधानी लड़ लें तो अपने गांव तो अरे प्रधान भाई, चार वोट बाद चार वोट नहीं कटी है। वह चीज ये ना, फिर चला, घर नहीं, प्रधानी हिला के चला तू हमरे साथ है। चला ना? चला हिला के उनसे बात कर। चला, जोन जैसे मान जाए, चाहे जैसे मनी है और मनावा जाए। हाँ, चला मनावा। चला, चला। अब। बड़कऊ गोड़ धरता ही। बने रहा, बने रहा। और भले ओले, हाँ? हाँ, हाँ, ऐसे बैठा उठा रही थे। हाँ, खाया होया रोटी वोटी? हाँ, मिली रही रोटी। हाँ। हाँ। तो कहत ही? हाँ। रच के ध्यान देहा। ध्यान देहे? हाँ, ओटवा, ओटवा अबकी देहा हमका। अच्छा। हाँ, लाई लिहो भैया, ओटवा। हाँ। जियत रहब ना, मर गया तो कौनो बात है। आ एस काहे कहत हा बड़कऊ? जो अरे भाई, अब ओका केउ देखत है कि के कब मर जाए? अरे, उ तो बतिया तहार सही आटे, मुला जौन आटे, अबे भगवान किहाँ तहार बोलउबा ना आया है, हम जानत ही ना। अबे जानती है? हाँ। अबे हमका घेर्रावे के पड़े। अबे दुनिया देखे के बात है। अच्छा, हाँ। ठीक है। अउ जाने रहा बड़कऊ, निसनवा बताइ दी कि हाँ, बताइ दे, नहीं नचकाए तो मिले। उ तो परचवा दे अउबे करी, तो मान ले। हम कहे जाई, हम चली जाई, रच के मिल लेई। नहीं, भले की। अउर घर के मनइवे अइहे अबे तोहरे लगा। हाँ। हाँ, आपन निसनवा खड़ाऊ रहे। खड़ाऊ? हाँ, खड़ाऊ रहे। चला। हाँ, ध्यान देहा बड़कऊ, भूले जिन, केउ केतनो कहा। कहत रहा, ई तो कहा कि सभे कहे कि हाँ, हमका दे, वो कहा हमका दे, देब एक ही जगह। हाँ, मुला विश्वासवा जौन आटे रखे रच के। हाँ, तो ठीक है। हाँ। गाँव के मनई है तू। हाँ, तोका कौनो दिक्कत परेशानी न होई देबै, बस एका जान ले जितावा बस। ठीक है। ठीक है, हाँ, चलत ही फिर। चला, चला। हाँ, चल, चल। ए भैया शिवम। कावा हो? के हमरे दुआरे आज तू आई है? अरे भाई, अब जानता है आप, बिना गज के मनई केउ कतौ आवत जात ना है। वो तो हबी ना। तो बाबू तोरे कहाँ बाटेन? बाबू ही कहती बाटेन। चलो, चलो, मिलाओ तो। चला। चल। क्या बात है? का हो? कहाँ जात हा? ठीक है काका? हाँ, सब बढ़िया है। बस आप एक लगा आए हो, कहाँ जाते? हमारे लगे? के था रे, हमारे लगे आया है? चाटे आए हुए और का? आओ चाटे आए यार, तो ऐसे बात करता है। अब काम बा ना, उहे बतावत है ना। ये कौन सा बताया बोले राजू? कहत है, वो से दिखाई ना परत रहन। वही चीज आज ना। कौन गर्ज पड़ गया है कि यहाँ पर अपने दुआरे आए हैं सब? हाँ, गर्ज बात अबे आए। सुना पहले हम। पूछा, पूछा। हाँ, बतावा। ये बतावा। हाँ। कई कई दाएं से हम प्रधानी लड़त है। हाँ। माला हार जात रहे, अब की हमारे जीते के चांस बाटे। हाँ। तो काहे बरे तू हमें बीचे में भेड़ खोचत है, हमरे समझ में ना आवत है। हम किधर भेड़ खोचत है? तू कथा बिना प्रधानिया लड़त है फिर। प्रधानिया में काटे का जरूरत है तोका लड़े का? गाँव में गिनत बाटे। का हम प्रधानी ना लड़ सके? प्रधानी हम का पैसा, हाँ? तोरे पास पैसा ही ना है जैसे। पैसा की बात ना होत यार, लेकिन अभी मतलब बाटे तू लड़बे प्रधानी गाँव में, हाँ? दो दो जने प्रधानी लड़ब, तो का? ओकरे बाद ना हमार जीत होए ना तोहार जीत होए, प्रधानी जीत बहरे चली जाए, का मतलब एमे कौन लाभ मिले तोका? तो फिर का करी? बैठ जा और का कर जा? काहे के बैठ जाई? अरे और नाहीं लड़बे? हाँ, प्रधानी लड़ब। ये बतावा, तीन चार दाएं से हम मान ले इतना पैसा खर्चा करे हर एक चीज के, हम ना जीत पाए, तू पहले दाम जीत ले भैया, हाँ? सबके आपे आपे माहौल देखा जात है। माहौल तो बनवत, हाँ। बनवत तो अब हमारे माहौल बना, तू हमें तू भेड़ खोचत है। हम केथे भेड़ खोचत है? और बताओ का करता है? अरे जैसे तू लड़त है वैसे हमहू लड़त है। देखा काका, हमारे का मतलब झगड़ा लड़ाई वाली बात ना है, जितना जौन तू खर्चे हुआ, जौन तुम्हारा खर्चा हो उतना तू हमसे ले ले। ले ले भाई। भाई जितना तू बांटे हुआ कुल, हम तुम्हारा उतना भरपाई कर देते, पैसा कौड़ी ले ले, लेकिन बैठ जा, प्रधानिया जिन लड़ा हमारा का हमारा बस। नाही बाबू, बैठक ना भैया। हाँ। बता देते, बैठक। देखा भाई, ये तो हम कुछ ना कह सके। हम भाई हम पूछब उनसे, भक्तिन से अपने पूछब तब हम बताउब। हाँ, अम्मे चल। हाँ, वही मालिक यहाँ। चला ठीक है, पूछ ले, फिर जो खर्चे बर्चे होवे, ओका हम सब अदा कर दिए। हाँ, ओका हम सब दे देब। सब दे देब, लेकिन काका देखा, गाँव देश परिवार है सबके वहाँ पे, हमार का मतलब भाई प्रधानिया बहरे चली जाए तो कौने अर्थे कोई पहले बतावा। आज परिवार बन गया। परिवार यहाँ तो एका चार दिन पहले बैठ के समझ ले के रहा। अरे तो एमा का समझी, हम थोड़ी जानते तू यहाँ पर करे, हम बीसन हजार रुपया खर्चा करे। तो के कही सी तू जानत ना? तू जानत है कि हर दाएं लड़त है, का पता है तू प्रधानी लड़त है। ले, अब एकर मतलब तो यहाँ चर्चा के है? नहीं, हम तो आज सुनत ही। तो फिर कैसे कहा था? अबकी पचवी पंचवर्षीय या हम आए, ना जीता है, जेकर मतलब बाटे कि हम बैठ जाब। बैठ जाब। हमार भूमि बेचाएगी। जब पाँच पाँच दाएं लड़ चुके, हाँ। ना जीते, तो का करे खड़ा हो? लेकिन चला, एक दांव तू हमारा कहा माना अबकी और हमका खड़ा हो दिया। बस। बस, अबकी बाद हम खुदे धनुआ बांध दे, अगली दांव तोका लड़ावा जाए। बस। देखा भाई, भक्ति से पहले पूछ ले, जैसे कही है वैसे होए। चला ठीक है। हाँ। ठीक है। मुँह काला होई के बाद, लेकिन का बतावे? मुँह काला अरे के भाई, दुई पहलवान लड़त हन, एकवा जीते, एकवा हारे, हमें कौन मुँह काला करे वाली बात है? हम कहते तू लड़त हाथ का जीत लेबे, ऐसे नसीब होत है आप, समझे? हाँ, एक 5 साल तो ये होता है, हाँ, मतलब, ये होता तीन चार बारी। सुना, हम कहते ढेर के हल्ला गुल्ला जिन कर, भक्तिन चाहे काकी से पूछ ले। उन्हों जितना राय ले ले, देखा वो का कहते, फिर जौन होए हम आपस समझब, ठीक है? हाँ, हाँ, पूछ ले, तबे हम बताओ। ठीक है, हम जाते, हमका संदेश देवाया। संदेश देवे बे? अरे कि बैठा था कि ना बैठा था, का हम उसे जानब, नहीं तो पता लगा यार, तू वोट मांगता, हम गाँव वोट मांगता है, तब तो होई बीती हमारे। चला ठीक है, हम पूछ लेब तो बताउब। हाँ, ठीक है, पूछ बताओ। हाँ। और कोशिश ये करा, भक्तिन को रच के समझा लिया कि देखा, समझ गया कि ना, उनकी जौन है अबकी और उनका लड़ाई दिया, अगर अबकी हार जइहें तो खुदे कहा था न लड़ पाए हम, तो अगली दाईं हम लड़ लेबे। बस। चला ठीक है, हम समझाउब उनका, मान जइहें, ठीक है। ना समझे, तू दोनों जने हाँ, तू दोनों जने समझाया। चला ठीक है। ठीक है। ठीक है भाई, तोरे अगर समझाए, देखा, तू घरे के मनई, अगर तोरे समझाए समझ जाए तो ठीक है, नहीं तो हमसे समझाउबे करब भाई। ठीक है। नहीं, ठीक है। ठीक है, एक दाईं पूछ ले। ठीक। हाँ। ठीक है। जय राम। भक्तिन। हाँ। कहा थे वो आए रहन जितई? का करे उ दहिजरक नाती आए रहन है? आए रहन, प्रधानी लड़त हा ना। प्रधानी लड़त हा तो लड़त ना रहते, का करे हमरे दुअरवा आए रहे? अरे ये आए रहन, कहत रहन बैठ जा। काहे बैठ जाई? हम कहे देखा हम पूछ लेब तबे बताउब, नहीं आए कि जान था उनका बैठाया। देखा अम्मा, बैठे के नहीं बा। जब लड़ाइया भरन हमका घेर्रा घेर्रा मारत तब नाही। हाँ, सही कहा था बेटवा। बतावा, 6 महीना हम हरदी तेल लेके ओके मालिश करे है, कहाँ गए रहे दहिजरू नाती? तब तो अँखिया उनके फूट के रही का? हाँ, सही है। सही ना है, वो देखाई जाए दुबारे ना, तो उनका हम यही गिराए के काढ़ब, वो हो जाइए दुरुस्त। अइहैं जरूर। आवे तो हमसे बात करिहैं आई के। ए अम्मा, आवे सीधे मुंगरी फेंक के मुँह पे मार दे। अरे मुंगरी का, चप्पल फेंक के मारब, मुंगरी तो दूर के बात के है। अरे कहत रहेन कि जितनी रुपया खर्चा के हुआ लै ल्या, लेकिन बैठ जा। रुपया आवे हमसे ले, प्रधानी हम जीते बरे ना खड़ी है, हरावे बरे खड़ी है। न खाब न खाए देब, अड़ाए देब चले। हाँ, अम्मी। ना, ठीक है। ए, चला देखियो का दहिजरा नाती का, ओकर तनी मजाल। चला, प्रधानी लड़ाई के बाद उसे देखे लेन जाए। और अम्मा गोड़ धरी। का भैया, का बा? और भले है? हाँ, हाँ, भले ही सब कोई बात है। अच्छा, कहा तही अम्मा? हाँ। और तनी ध्यान देहू अबकी। अरे, केथा बारे? प्रधानिया लड़त ही अम्मा। अच्छा, अच्छा। हाँ, तोहरा सबके दुआ आशीर्वाद से के जान जीत जाई। चलो। बहुत जान ला तोहका बनाउबे का जान चला, ला। ठीक है, फिर तुहिन का दे भाई। हाँ, आ देखो बात से कटू जिन अम्मा। चलो, ठीक है। बहुत आशा करके आई तोहरे लगे, हैं? हाथ जोड़ के विनती है हमारे आपसे कि वोट देइहैं जो ना अपने घरे को वोट देवइहैं हमका, ठीक है? चला, ठीक है, दे भाई। आ केहू केतनो बहकावे, तोका गोस खियावे, तोहरे घरे मछरी खियावे, दारू पियावे, लेकिन अपने बात से कटू जिन, बहुत भरोसा कइके आए ही। चला ठीक है, जब भरोसा के है, देन जाए भाई। और एका जान ल्या कि तहार बहुत बड़ा एहसान रहे। और जनतिन यहाँ हमरे गाँव में ईर्ष्या वाले मनई यहाँ, और जौन आटे ऐसी, कुछ लेहे देहे से मानू जिन, और वोट अगर दई दुहू, आ तोहरे सबके दुआ आशीर्वाद से जीत गए, तो जान ले जौन तोहका केहू न देहे रहे, ओका हम देब। चला फिर ठीक है। हाँ, ठीक है। हाँ, और जानती है निसनवा जाने रहो। ए, कौन है निसनवा? बिना बताए का जान बा? उ खड़ाऊ है, जौन गोड़वा में पहिने जात है, अच्छा, अच्छा। उहे खड़ाऊ निशान है, भुलाऊ जिन। चलो, ठीक। हाँ, रहक तो बहुत रहे, लेकिन उहे खड़ाऊ पे दबाऊ। चलो, ठीक है? ठीक। हाँ, चलत ही अम्मा। चलो। ठीक है, ध्यान दिहू अम्मा। अरे, ए जितैया, घिसैया। शाबाश मम्मी, बहुत सही। निकल बाहर, दहिजरा नाती, कहाँ चूल्हा भुतुर के बैठा है? का भा, काहे चिल्लात गया काकी, का भा? काहे न चिल्लाई? तो बतावत है, हम ओटे बैठ जाई, ओट न लड़ी। का भा, यार, काहे इतना फिर झगड़वे करे आए आप? बोले के पता ना, ना कहत हैं ओट न लड़ी, प्रधानी लड़ी। प्रधानी। अरे, उहे प्रधानी है। अरे, तो तू ही दू जनी समझ ले जा, तो जा प्रधानी। मैं इनके ज्यादा आवत है। अरे, तो ना तोहरे महतरिया बोलत क्या है? अरे, बोला ही ना। चमड़ा जीवा लड़बड़ाई जा बुढ़ाई दाए। तो ये सौरे वोट लेबू, तो जब कहा था अरे, चुप मार, तोका रोक रहे ना कि लड़ाई जिन करा, लड़ाई जिन करा। अब अपने पतोहू के समझा ले, ना हाँ, हम इनका समझावत है। ना, ये छोटा उतार के दुआरे कचरा में ना ठीक अच्छा, दुआरे आए क्या? जिन बोला रे, सुना। यही सौरे का जनी कैसे वोट मांगे जाई है? पहले हमरो बतिया सुना, का कुछ हमसे गलत कहे है? हम कह रहे प्रधानिया बैठ जा, जा, जो लड़त क्या है, जो खर्चा बर्चा करे हो, अब 20-22 हजार रुपया हमसे ले ले। काहे बैठ जाए? काहे बैठ जाए? अरे तो का मतलब, चाहत है कि कौनो प्रधानिया ना आवे का? ना है। ईर्षा है करे, ईर्षा है। तोहरे काहे ना ईर्षा है ना? नहीं तो ओका पता ना, 5-6 साल से हमसे प्रधानी लड़त ही, जबकि पचवी पंचवर्षी या हमारे का जान लिया। हम कहा तई हम लड़त हई, तोहे काहे देख के आँख फूटत है? अरे हम ये लड़ा प्रधानी। यह चीज ये तू पहले सबको सलाह के है, कब करत गा होता तो हम ना वे लड़ी। ना लड़ी। और नहीं, सलाह करी, कैसे करी? नहीं तो अबकी हम और कहते हैं कि एक दान हमरे कहे और जो ना जिन लड़ा। कहो, अबकी के बाद जो ना हम खुद न लड़ा। सलाह करी। पहले ठीक है। अब जब हम मानते ही कि ना लड़ब। जैसन हमरे बेटवा गिराए गिराए मारे यहाँ, आ जहाँ जहाँ निशाना ले ले मारे यहाँ, वहीं वहीं मरवाए ले, आ ओकरे अलावा एक आध जगह मारे। अरे तो और 6 महीने तुहू दवाई करावा, जैसे हम हरदी तेल लगाए वैसे तुहू लगवावा, तब तो मानब कि हम प्रधानी ना लड़ब। चला, ठीक है। नहीं प्रधानी लड़ब। ठीक है, सुना। हमका 5 फुट घेर रहे हैं ना, मुँह घेर रहा हूँ। प्रधानिया होइ जाए द्या, प्रधानिया हमका जीत ले द्या, ओकरे बाद जौन तोहार जी में आए, कइ लो, कइ लो माफी, बस। एका सब हम ना मानब। जब ये प्रधानिये जीत जइहैं, ते तो खुदे हावी होइ जइहैं। हाँ, सही कहत ह। हाँ? अच्छा। इहे ना जीतब, ना जीते दे। वोटवा खराब करे बरे लागी यहाँ। तू जनबे ना इनका। वोटवा खराब करे बरे ना, अबकी जीत जइहैं। तो चला। हाँ। घूंघटे काढ़े बोलत के, सामने से बात कर। अच्छा, सुना पहले हमार बात। तार पता ही बतावत जैसे तू बात। चुप रहो। ना तू कहे शांत रहा। काली नागिन है, जो घूंघटे चुप रहा, चुप रहा, चुप रहा। हमार बात सुन। ना बताऊ। पहले हमार बात सुन। तू का चाहत या कि ए हमरे बेटवा को मार के, जैसे इनका मारे रहेन, घेर्राए के, गिराए के, घसीट के, वैसे मार देंगे, तो तोहार गारंटी बा, तू वोट देबू हमका? काहे तोका वोट देई? तो फिर जब बताओ। मारे यहाँ, हमहू मारो आई, मारब उही तरह मारब। हाँ, कौनो गारंटी चला। ना बा। अरे तनिका का भरोसा मार दे, प्रधानी लड़ रहा है, न जाए तो। कौन भरोसा? का तू उहे मैं पूछत ही। स्टाम्प पेपर पे लिख के दे रहे हैं, का हमरे बेटवा के मारे हाथ? अरे, बतावा। जब झगड़ा में ताव ताम होई, ये तो झगड़ा सब दिन खतम की तो जा सकी। नहीं, ऐसे ताव ताम होए अभी हो। प्रधानी लड़े लगा तो तेल लगावता, बतावता। ताव ताम तो मारेन खूब गह के। हम देखा है। दवाई कराए। चाहे सुना, चाहे वोटवा दे जाए, चाहे जिन जाए, खाली प्रधानिया जिन लड़ा, बस हम नहीं, प्रधानी लड़ी है। प्रधानी तो लड़ा। हम कहा थे ना जीते, लेकिन कहू खड़ा करवा दे, चले। लेकिन देख ले, यही कहा थे ईर्षा, ईर्खा दो। और का? इनके सब के कुल घरों की ईर्षा दो बा। अब हमार बात सुना। हाँ। जैसे उसरहवा बिकाई गया, वैसे सारे बिहा और बिकाई जाए। बगियो बेच दो, हम तो कहा बेच जावा, लेकिन अब प्रधानी लड़ा हाँ। और दुगुना पैसा दे दे वोट खरीदे। इनके औकात ही ना। हाँ, और देखी दे कितना पैसा बांटा। तिगुना पैसा खर्चा करी है, भूसा में रुपया धरी है, ओका सब निकरवा दे। चाहे जितना निकरवा दे। हाँ। वह गर्मी तो है, सब झर हाँ, हाँ। अब तू है चाहत है, गर्मी ना झरे। ना झरे, हमारे ना झरे, एका तो कल लिख के स्टाम्प पेपर पे दे दी। ठीक है, जा तू वोट मांगा, हमारे वोट मांगा तही। हमारे चला, ये हो गया। प्रधानी ना। अरे तू बैठा जिन, हाँ। गली गली रतिया दिना अरे, छुछुआ। हमका तो छुछुआ ना जरूरत क्या, हम यहीं बैठे बैठे वोट ऐसे ले ली। Very good mummy. भक्तन के हमारे इतना व्यवहार है कि जान थोड़ा बिना कहे वोट देंगे। देख ले, बेटवा सब आशीर्वाद। हाँ। Very good. हाँ। जौन मुँह है ना, वोट ना 4 लाख पइया जेकर यही मुँह से जे देवैया ना रहे, वो दे। शीशा लेके पहले तू आपन मुँह देखा, दूसरे देखो बाद में। अरे तू हमार चक्कर छोड़ा। बुढ़ऊ साथे गुल खिलावत गया, ये तू ना बताओ। अच्छा, फालतू जिन बोलू, ये बताओ। हाँ, अच्छा, दुआरे तो फालतू ना बोलू। दुआरे चढ़ के फालतू बात जिन करा, समझियो कि ना? तो ऐसे मान सम्मान कर सही बतिया बोले ना, तो ऐसे तो बोलते नहीं, आप बताओ क्या? खराब लाग बा। हाँ। खराब लाग बा। खराब लाग ना है। का हम इनके भरे के नहीं, लेकिन कुछ जो ना इज्जत करते ही ना, एहसास वही ना कहीं गिरा कचर दे हो। अरे, फिर क्या? सोचू जीने का, ठीक है? हाँ। अच्छा, तू जा। समझे रहो। जा, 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 तू लड़ लिहू, जा। जा, तू लड़ुआ। वही का कहे बारगते नीचे मुड़े पल्लू हटाए के खोज के लड़त रही तब नाही। हाँ। हुआ, चला जाए। ए, समझू? हाँ, अरे बेटा, कहूँ जे दोषी लग बड़ा यहाँ, नाटा ना यहाँ। हाँ, देख, देख, देख ले कितना बड़ा है। देखा? ऊपर हाँ, 4 अंगुल बड़ा हाँ। चल, अच्छा, जा। जा, तो से मोहर अरे, तू वापस शीशा लेके मुँह देखा, ओकर बाद में सोची। हाँ। ओकरे पीछे लाइन लगी है। ताजिन बोल, चल मार ले। हाँ, एक ही बहिन ना आवत, जोन जाए ना, उहो एकरे पीछे पड़ी है, तो भावे ना देत है। तोका बताए ना कि इनके सबके मोहे से लगी, तो लाठी डंडा से जीत ले। तबे तो वहाँ ये तो और ऐसे कचर कचर कर दें, तबे नहीं, नहीं, चला ले लाठी डंडा। तबे लतियावा करे। परेशान हो। साधन ना है, अपने गली में कुत्ता से हाँ, हाँ, वो तो बात दुआरे चढ़, आप ओका पीट ले, दुआरे चढ़ के, तो काम दिखाई दी दुआरे चढ़ के आके लड़त या सहूलत है यार, सब बता यार, तुम तो को बोलत है। जा, यहाँ से, जा। तू निकल ले बस। जा, चलो, जा, प्रधान। जा, ये है, जा, जा। टीके आए हैं। जा, ला, ला, ला। हाँ, जा, ला। अरे, जीत जाए ना, गुलामी बजाओ। जीत ले, जीत जाए। हाँ। चला, ठीक है, तू जीत, जीत, जा। हाँ, बड़ी दुआर। देखाए पर ना, टंगरी चीर के बहा दे। हाँ, जा तू यहाँ से। जा। चली जाए अब। हाँ, जा। लागत है। हाँ, हाँ, तू निकल ले। निकल ले। अरे, धकियावा जी, काय धकियावा था? चली जा, नहीं भाई, जैसे इनका लतिया रहे, भाई, तू लतिया। अरे, जान ले, इनका जान ले। इनका हाथ क्यों लगाया? इनका सीधे लिया, चला जा। बहुत आया है ये चला जा, इनका सीधे से कहा था। जात है ये कहीं हाँ, इनका लिया जा। अब मार मुर के उल्टा लिखा दे। हमारा ही तो लिखा दे। लिया जा इनका। जाने ना है। लिया जा, जा। हाँ, हमारा भक्त नवा चली। मुहार हम इनसे चढ़ के लड़े आए हैं। चढ़ के लड़े आए। ए, तू लोग से इनका लिया ले जा। बेकार पर तो हाँ, जात है, नहीं तब गात हा। बताओ, बताओ। जाबे फिर चल, ऐसे चल, कुछ ऐसा कि दोबारा कौन हाँ, हाँ, चल, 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 हाँ, हाँ, चल, चल भैया, चल। सुन ले बाबू, प्रधानी जीते के बाद। जीते के बाद? इनका सारे के रास्ता ना बंद कर दिन तो बताइए। देखे एक दिन भीख मांगिए, भीख। एक एक ईंटा इनके दुआरे को चोरवा ले, एक एक ईंटा। अब हाँ। ठीक है, लड़त जा। लड़े जा, लड़े ले। कितनी तेज यहाँ। हाँ। एको मनई का आवाजे ना ओकरे आगे। हाँ, हाँ। वही मुँह तो बा, अब करतब नहीं बा। करतब नहीं बा। बाकी 10-20 हजार जौन बाँटे है ना, यो कुछ लाई दे के बाँटे हुई है, का तो देखा कि नहीं होता है। हैं, प्रधानी लड़ाई। चला।